बड़कई जिज्जी, जब से सरसों वरसों कटिया चालू होइ गए, मटर के कटिया चालू होइ गए, फिर वहके बाद में गेहूं कटिया चालू होइ गए, और जवन है कि वहके बाद में गेहूं वहूं काट के छुट्टी पावा गवा, तो जवन है कि महुआ महुली गिरे लाग। हमरे बड़ी रंज लागत महुआ वहुआ बिनै मा। अरे बहिनिया, रंज तो लगबे करत, रंज कौने टहली में लगते नहीं। मुला कि का करे फिर, तो इतना इतना ल महुआ गिरत तो कहाँ छोड़े छोड़ जात है कि नहीं बहिनी जीजी हरू? भला बतावा ले, इतना इतना ल महुआ गिरत है, कहूँ महुआ छोड़ जात है? हियाँ मनई जात है दूसरे के रात रात में बिने महुआ, जवन है कि ए दुई जनी हमरे यहाँ, इनके दू मिला के और कहे मन नहीं लगते। कतना कही थे कि हाँ मन लगाए के बिना कसक मन न लागे, और जवन है कि अपन बिनबू तो फिर थोराबे करे। मुला जो एक एक महुआ रियंगे रियंगे उठावत ही तो का वही मा सैराए महुआ? महुआ भाई बिने टाइम मन ध्यान से जल्दी जल्दी बिने दुइनो हाथे। जवन है एक हाथ लगाई है बहिनी जीजी है, एक हाथे में सोचत ही रस लाग जाए, रस लाग जाए, तो एक हाथे कहूँ महुआ बिने सैरात है। आउ करे मंझली जिज्जी, भिनौ कहीं बुढ़िया उठाए दिया थे महुआ बिने ताई। अबे तक जो कटिया करे के रहा 3 बजुए कटुआ कटिया करे ताई उठाए दिया रही ही। अब 4 बजा नहीं रहते, वहके पहिले कहा जा पेड़े तरे बैठा जाए, रखावा जाए, नहीं कौनो बिन लई जाए, का जानी के अंधेरे में आग लागी है महुआ बिने आवे के। नहीं बूढ़ा माई के लाग रहते एक ताई ये सबका सोचती, हमका सबका सोऊ नहीं देती। अब महुआ बिने वही 4 बजुए पठाई दिया थी, इतनी रंज लागत है। और जवन है देखा अंधेरे नावा गवा, हियर हियर के कतना पाती में झूर महुआ बिना गवा। और झूरे महुआ यार लइके जावा जाए, हमें लागत है जवन ई वद पुवद परा है महुआ, ई यक्को बिन पावा ना जाए। आउ का बिन ना जाए का, हम महुआ छोड़ छोड़ के चले का है का? यक्को महुआ छोड़ के थोरो जाए का है, सब महुआ बिन के पेड़े तरे साफ कइके तब जाए का है, जवन है कि इतना इतना महुआ गिरा है, फिर महुआ बेचा जाए तो पैसा के नस कहबो क्यों मिला कि हाँ महुआ के ज्यादा बिने है, पैसा वही ज्यादा लिए। जवन है कि खाली बेचवाइन ताई, आओ बिनाइन ताई रहत, बेचे ताई फिर नहीं, बेचे ताई, हे जीजी, वाह वाह कैटी बनिया जाता है, वाह वाह कैटी बनिया जाता है, कौने बनिया के बोलाए के बेच दिए फिर, जवन है कि, आओ, जवन है कि बिने ताई ना कहे के हो का, कहें कि लड़कों के लेहे चला, लड़कन का ना लावत गयू, जवन है कि आज छुट्टी रही, इतवार रहा, अपन बिन डौते छुट्टी मिलती। अरे तो जीजी जो पेड़वा अपना ही आए काम में तुम बिनती हो, दूसरे काम बिनने जाती हो, जो दूसरे काम बिन के लावा तो पैसवा ना ली, जो अपने काम बिनतू तो पैसवा तो लेबे करबे भाई। के के दूसरे काम जाबे बिने, भला ही अपने काम इतना महुआ गिरा रहत बिल्ली दूसरे काम जाई बिने, तुम सब का सोचत हो कि जवन है कि जवन बिने पैसा सारा हमका दई दिए, कहे ताई दई दी भाई। अच्छा तुम दोनों हमें ई बताओ, हियाँ लड़ाई आई है कि महुआ बिने आई है? जवन है कि जब से आई है हम इनका कर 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 लगाए हा, का करी हम अम्मा जो अंधेरे हिन भिनौ खाइन जगा दिया थी महुआ बिने के ताई, तो उन्हीं से लड़तू झगड़तू आपन आपन। जवन है कि हमका का बार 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 लगाए हा कि जवन है कि ना होए लड़कन का फीसिन फास का होई जाई महुआ, घर के खर्चे पानी का होई जाई, इतना इतना महुआ गिरत है, अगर बिन बिन के धई लिया 4-5 बोरा झुराने पे होई जाई, तो कतना जवन है कि नफा मुनाफा कमावा जाई, जवन है कि आखिर महुआ कहूँ छोड़ जात है, हियाँ मनई दूसरे दूसरे के रात रात में बिने जात है। इनका माई हनका हमरे पेड़ है, अपने पेड़ में नहीं बिन पाउती। अच्छा चलो जीजी, ना कर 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 लगाओ बे, कौनो गौनई कढ़ावो, गौनई पहले गाई, हमार तनिक मूड फ्रेश हुए, तो फिर बिनी महुआ। नहीं हमसे महुआ महुली एक्को चूर सैराई वैराई है ना। हाँ जीजी, कौनो गौनई ओनई तनिक कढ़ावा गाइन जाए, और सरियाई तो फिर तनिक महुआ हुआ सैराई वहीं बिन जाई, पता न लागे। चले अच्छा, दोनों मिला के जो गौनई गावे के मन है, गौनई गावत गावत महुआ बिनत जाबू, तो हमा कवन जवन है सोचे वाली बात यह भले है, मनोरंजन हो जाए, गौनई गावत गावत बिनत जा। तू सब पहले कहे नहीं बताऊ, जब से आइन तब से गौनई शुरू कर दे हुए। चला गाई तो सरियावत जायो। जिस भजन में राम का नाम नहीं, उसी भजन को गाना ना चाहिए। जिस भजन में राम का नाम नहीं, उसी भजन को गाना ना चाहिए। चाहे बेटा कितना प्यारा हो, उसे सर पे चढ़ाना ना चाहिए। चाहे बेटा रोज इसी भजन में राम का नाम ना हो, उसी भजन को गाना ना चाहिए। रोज इसी भजन में राम का नाम ना हो, उसी भजन को गाना ना चाहिए। चाहे पत्नी कितनी प्यारी हो, उसे भेद बताना ना चाहिए। चाहे पत्नी कितनी प्यारी हो, उसे भेद बताना ना चाहिए। और जिसी भजन में राम का नाम न हो, उसी भजन को गाना ना चाहिए। हो जिसी भजन में राम का नाम न हो, उसी भजन को गाना ना चाहिए। हो चाहे भाई कितना बैरी हो, उसे भेद छुपाना ना चाहिए। हो चाहे भाई कितना बैरी हो, उसे भेद छुपाना ना चाहिए। हो जिसी भजन में राम का नाम न हो, उसी भजन को गाना ना चाहिए। जिसी भजन में राम का नाम न हो, उसी भजन को गाना ना चाहिए। जिज्जी सही बात कहिउ, चाहे जितना प्यारा बेटवा रहे, भाई सर पे नवई चढ़ावे के चाही, नहीं एक दिन पछताए के परत बड़े भाई पे। जितना प्रेम करे रहे ना, ओसे दुगना पछताए के परत है। कहा सुना एको बेटवा फिर मानते नहीं। अउ का मंझिला चाहे जितनी प्यारी बिटिया रहे, जवन है कि गाँव में तो नवई घुमावे के चाही ज्यादा इधर उधर, नहीं बाद में पछताए के परत है अउ का। और सबसे ज्यादा बड़कई जिज्जी का बताई, पत्नी से भेद सही बात या कबो न बतावे के चाही। घरे में पहिले का भा रहा, का नहीं भा रहा है। नहीं जवन है कि मनई के तो पेटे में बात पच जात है, मुला जवन मेहररुए हुआ थी, उनके पेटे में तो एको बात नहीं पचते। फिर जवन है वही बातें के लाई लाई के कबो लड़ी हैं, कबो झगड़ी हैं, वही बातें पकड़े बैठ जात ही। जवन है कि यही ताई तो कबो सही या मेहररुअन से कौनो बात न बतावे के चाही। अउ का छोटका मंझिला, पत्नी से ना बतावे के चाही, मुला जौन भाई हुअत ना, भाई भाइन के साथ दियत, केतना लड़ाई झगड़ा होइ जाए, मुला अगर एक भाई दुख में है, केहू मारत पीटत है, तो दूसर भाई चाहे अलग रहे, चाहे बोल चाल ना रहे, मुला कि अगर दूसरे भाई केहू मारत है, तो जवन है कि उसे रहाइश ना होए, चाहे कमजोरे रहे, मुला जाए के लड़े भिड़े जा, जरूर कइके। यही ताई भाई से कबो कौनो बात छुपावे के ना चाही। हाँ, जान लिया बड़का छोटका। अउ का जिज्जी, वही तो आज गौनई बनाई रही है, बड़ी बढ़िया गौनई लाग भाई, जवन गायु भजन आए ना जिज्जी। हाँ, हाँ, भजनी निया जिज्जी, एक रोज तनी घरा में सुनाओ तो फिर लिख लिया एक कापी किताब में, तो हमहू सब सीख लिया। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, सुना दिया भाई। घरा में लिख पढ़ लिया जाए, मुला कि अबे महुआ बिना। आज अम्मा कुछ लइके आई वाई ना, कहे रही चला पकौड़ा पकौड़ी कुछ लइके अउबे। अम्मा का अत्ता दिन चढ़ जात, घाम होइ जात, मारे गटई के झुराए जात ही। मुला नहीं कहती, हाँ जाई लइके अपन दई दी खाए पी लिए, तो फिर महुआ हुआ बिनाई। जवन है कि इतना घाम हुआ थे, आखिर पानी पत्ता लइके न केहू पठवे ना आवे। अउ का बड़की जिज्जी, घरा में कहे ने अम्मा से कि आज जल्दी पानी पत्ता लइके आओ, मुला बे लइके आई ना। पानी पत्ता लइके नहीं अउती, जवन है कि जल्दी से, अउ हमका सबका भी नौखइन अंधेरहिन जगाए दिया थी आवे ताई। अउ जवन है कि पानी पत्ता अपन लइके दिन चढ़ जात ही, 10 बज जात, तबो नहीं पहुँचती। अउ का बहिनी जीजी, अरे महुआ मारे करियरे के भरदरान है, बिनत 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 जीव कचुआए जात है। भले कितना सैरात मुला इतना महुआ रहत है, जीव तो कचुआइन जात है। हमरे इनके दू जनी के मनौर नहीं लगते, यही ताई एक ठी गौनई औनई गाइन, सुनत गई, तुहू सबके उ सुनत गयो। अउ जवन है कि अब बिने रहे भाई, बिनब धीरे धीरे का करी, तुहू सबके उ आखिर सबेरवा के जुनिया बिने जात हो अबू ना। हम सब भाई बिन के 3-4 बजे हमार सबके लौटानी हुआ थी, 10-11 बजे कबो हम सब लौट के झूठी के नहीं जाइत। मुला कि भाई जब महुआ भरदरान रहत बिन के अगर कस के मेहनत कइके धइ लिए तो चार पाँच कट्टी महुआ कहूँ जात नहीं, भागे नहीं बचे पावत। जवन है कि तो भाई बेच ली थे, मारे पैसा कुल पाए जाए थे कि अउ का। बढ़िया सबके वही धोती कपड़ा लइ ली थे, लड़कन का लइ ली थे, सब काहो को होइ जात है अउ का। भाई यही ताई तो अउर कइके महुआ बिनी थे, अउर दूसरी दूसरी जगह अउर बगिया बगिया है। लड़कवा आपन हुआँ चला जात है, हम तीनों मिला हियाँ आई थे, हियाँ साइकिल ले ज्यादा गिरत है अउर कुल तीन इधर उधर कुल तीन गिरत है, तो लड़कवा निहुर निहुर के बिन लिया थी। हम सब हियाँ आई थे, आपन बैठे बैठे बिनी थे, का करी फिर। अबे भाई, हमरे छोटका मंझिला जवन यहाँ दोनों मिला निहारत यहाँ अम्मा का पकौड़ी अकौड़ी लइके आवे का। अम्मा हमरे जात कि सम्महुआ बिने जात, तुम्हार गटई बड़ी जल्दी घामे में झुराए जात ही। मुला नहीं कहती हाँ समय से लइके पहुँच जाई, तो जवन है कि सब खाए पी लिए। तुम उठो सिया सिंगार करो, धनुष राम ने तोड़ा है। हो तुम उठो सिया श्रृंगार करो, धनुष राम ने तोड़ा है। चला, कम से कम अम्मा के काने में हमरे आवाज तो परी, हमें लागत है आइ गई हैं, गौनई ओनई गावत यहाँ। अरे जब अम्मा आई है तब गौनई ओनई ना गावे लागा, लावा जवन कुछ लाई हुआ खाई पी। अरे हाँ, हाँ रे पतुआ, देख के महुआ झूर, महुआ देख के मार खुश होइ गई कि का नी कौने पेड़े से हमार पतुए मारे महुआ के झूर बीन के लाए हैं। झूर महुआ तो भाई बढ़िया रहा थे, जवन है कि ना झुराए ना थोराए, जवन है कि और अत्ता बढ़िया रहा थे कि जवन है अभी जवन ओद बिना है तो झुराए, अबे एकदम थोर के, वही मुलई झूर वाला थोड़ा ज्यादा झुराए अब। अच्छा, अच्छा, लावा, अब जवन कुछ लाई हुआ खाई पी, हमार सबके गटई झुराए जात है, ऐसे खाए पे बिना, जवन है तो थोर बिया तुहू बिना। हाँ, हाँ, ले जा, ले जा, लाई है पकौड़ी, लाई है, लिया, प्याजी पकौड़ी बनवाई, लेके आई, ले खा पिया जा। खाई लिया रे तीनों पतुआ, खाई लिया, खाई लिया। अरे खावे तो हइये अम्मा, खावे तो हइये, अब जो लइके आई है तो खाब भला ना। आओ छोटका, आओ मझिला, खा दोनों मिला। ए जीजी, बगिया बगिया में खाए में बहुत नीक लागत ना, केहू जो लइके आवत घरे से तो बगिया बगिया में खाए में बहुते नीक लागत है। आउ का नीक तो लगबे करत, यही तरह कटिया करत रहा, जो केहू चाह पकौड़ा लइके पहुँच जात तो बहुत नीक लागत, फ्रिज ठंडा ठंडा पानी। यही दिना महुआ वहुआ बिनत रहे, तबो केहू जो लइके पकौड़ा अकौड़ा पहुँच जात तो बहुत नीक लागत है। चला जीजी, खावा जाए, नहीं बहिन जुड़ाए जाए, मजा ना आई। तो हाँ भाई बहिनी जीजी हरियो, बगिया बगिया में जो केहू चाह पकौड़ा लइके पहुँच जात महुआ हुआ बिनत के, तो भाई मजा दूसरे रहत कि नहीं। अब हमार सास लइके आई है पकौड़ी अकौड़ी, खाए जाइत है भाई, मजा बहुत तेज आवे वाली है। मिर्चा पकौड़ी दिखात है, मिर्चा पकौड़ी वहीं खाब तो मजा तो आई जाए। जवन है कि हमें लागत पानी भुलाए गए हैं, इनका कह दी जाए पहले पानी लइके आवे, तब तक का हम सबे खाइत है। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, अब झूर झूर महुआ बे बिने यही, का करी बहिनी, बड़ी पाती गिरी है, तो वही पतिया में ना महुआ जवन है छूट जात ही, वह सबे बहना भे परो भे का झुराए जात ही, तो वही सबका भाई बिन ली थे। अब बिने परबे करी आखिर अपने पेड़े में तब झूर महुआ गिरा रही, तो भाई बिने परबे करी, बिने जवन है कि बहिनी जीजी हरी झूर महुआ बिने ज्यादा फायदा है। तो भाई बहिनी जीजी पकौड़ी अकौड़ी खा ली तो उवद महुआ बिनी जवन फैला है देखात है सब जनी का। अब का बताई बहिनी जीजी हरी, आवाजो बियर होई जाए, मुला के अब का करी फिर, बियर तो रोजे होई जात है। अब आज लई जाबे तनी के रस वस निसार के लपसी बनउबे, बरिया बनउबे, और सब केहू खाबे। का करी भाई, बियर तो रोजे होई जाए, जब बियर हुए के सोचबे तो संझक बने और का हुए ज्यादा से ज्यादा। सब केहू खाई है आपन, सब केहू बरिया लपसी हमरे घर में बहुत प्रसिद्ध है। तू सब केहू खात हो, सबके घर में कुछ मिला खात होइए, कुछ मिला ना खात होइए, कई बहिनी जीजी हरी। यही दिना लड़कवे हमरे सबके नहीं खाते, मुला का करी, लड़कवन के ताई हम सबे ना खाई। अबे जब भाई अपने बल पौरू कहा बने खाए ली, तो लड़के का निकबो बने के दिए कि ना दिए। तो भाई बहिनी जीजी यही ताई जल्दी आए बिन ली, जौने जल्दी घरे पहुँची अपन बनाए बनाए ली। अब बहिनी जीजी हरी तुहो सबके जो लपसी बरिया बनवे खोए तो हमें पेड़े में आयु बिन ले जात जायु। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी बताई जरूर कई के वीडियो कैसा लगा। वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक कर दिया जाऊ, चैनल को सब्सक्राइब कर दिया जाऊ, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।